दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया, रात के घरे चला अइहा हमार पिया, रात के घरे चला अइहा हमार पिया। दिनवा त बीत जाला देवरा ननद संगे, दिनवा त बीत जाला देवरा ननद संगे, रतिया कटल पड़ल भारी हमार पिया, रतिया कटल पड़ल भारी हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया। रात के घरे चला अइहा हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया। अरे दे, भतारी काटव नहीं के, हम त डराई गया, हम त सोची, अरे दादा हो, देख हमार देहिया यहाँ कैसे कांपत है। अरे दे रे। या हमार बड़की जीजी, तू तो कहियो कि हमरे आगे हाथी फेल है हाथी, आ तू मनई से डराई गई, मने हमसे डराई गई। जा बड़की जीजी। अरे हमार बड़की जीजी। का ललका जीजी, तुहू हई कुछो नाई, मिलके एकदम डरवा दिया तू मिलके। थुक ताइन तो डराई गऊ बहिनी। अरे हमार बड़की जीजी, हम का बताई तुहका, कलिया हमरे बड़के भैया के फोन आए रहा जीजी, राम दे मोर बड़की जीजी भेड़िया उधर आ गए हैं भेड़िया, आ जहिन का पावत है वही के धौंच डारत है जीजी, इहे जान लियो। हाँ मोर बड़की जीजी, कलिया हमरे फुफिया सास फोन करे रही हैं, अब वनहू कहत रही इनके गेद के दहरन का बहिनी तनी समाज के रखे रहियो, अब भेड़िया उधर आ गए हैं, उनके कौनो भरोसा नाई है, चार पाँच ठुआ हैं, अब कुल्हिन काव कहत हैं, जान ला जहिन मिलत बा आगे वही के रियलत पियलत जात है। काव कहत है रे? रे हमार बड़की जीजी, झूठ बोले वाली बतिये नाय बाटे। कलिया हम तो प्रधान काका के टीवीए में देखत रहे हैं। अब रे तो बाई नाय जीजी, आ जात रहे हैं, बस वहीं सुनान तो बैठ गए। आ जवान बड़ा बड़ा मुआट मुआट मोर बड़की जीजी, टीवीए में देखे जैसे लागत मुँह फाड़ के निकरी, अब्बे टीवीए में से ले ले। हम तो थोड़ी देर देखे हमार बड़की जीजी, निकल के वहाँ से भाग गए। हमरे इतनी डर लाग रात भर मोर बड़की जीजी, का बताई, इहे जान ले अकेले बहिरे नाई निकरे के मन कहत। अपने सोन के वाली देखते यहाँ केतना झाल झाल कुटी है, तो गेद के दहरा का अकेला तो बिल्कुल नाई छोड़े लायक बा। अपना सज्ञान लोग इहे जान ले बड़की जीजी, बिल्कुल अकेल बहिरे निकरे लायक नाई है। हम तो ललका, हम कहूँ कि का कहथिन लाव बलाई ली और फिर चली जाई घसिया वसिया लिवाए लाई। अरे भले बताई दीस रे, जरे जाए हमरे तो केहू फोनवे कई के नाई बताइस कि कौनो वारिस केहू बताई दिए। हाँ, तन्ने से भला खबर मिल के हमें तो कौन अकेले बैठी काटत रहे हैं, आ पीछे से आ खाइन लिए, कवन भरोसा? इनका दहिजरा के पुतन मनसेधू के कवन हिया, दूसर मेहरी लइ आई है, हमका खाई लेई तो। वो हियरे थोड़ी न बहिरी आई है, आपन सुविधा अपने हाथे में है, हैं? ए हमार बड़की जिज्जी, हमार तो सुन के देख के इहे जान लियो हाथ गोड़ कांपत है, हाथ गोड़ कांपत बा हमार बड़की जिज्जी, कहूँ बहिरी आए के मन नाई कहत है, लेकिन बस हम कहूँ अब साथ पा है, तो लाओ जाई तंची घास भूसा लिहे आई। ए, आओ रे ला, चल ललकी दखिनहिया चल, आ चली तंची काट लाई थोड़ी के, आ जल्दी जल्दी झटे पटे काट के लइके भागी आई। कौनो भरोसा नाई है बहिनी, कौनो भरोसा नाई है। ई भेड़िया ऐसन जात हुए ना कि मारत हिन तब आवाजो नाई निकरे दियतिन। आ तीन जनी है झटे पटे काट के लइके आ भागी आवा जाए। अरे मारे राम बचावय के, बचावय राम तमारय के। मारे राम बचावय के, बचावय राम तमारय के। सीताराम राम राम राजा राम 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 राजा राम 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 सीताराम राम राम। कहाँ बहरियान है अरे तीनों पतोहिए? कहूँ नाई अम्मा, बस जात रहे घासी का, हम कहूँ ला तीन के तीनों जनी चली जाई, आजकल बड़ा भेड़िया वाड़िया उधर आए गए हैं जंगल वन में, तो उहे हम कहूँ तीन जनी साथ पाए हई, आ ला जाई तनी लई आई, चौवा चांगर तो भूखे नाई रखे लायक है, आ करबी बैठाए रहे हैं, सब करबी गर्मी के मारा झुलुस गए, एक्को भइबे नाई करी, सींच नाई मिला। उधरियान है बच्चा। या काकी भेड़िया उधरियान है भेड़िया। आई जवन बहिरे बैठी रहत हूँ ना, बहिरे नाई बैठा करा ज्यादा, अंदर में बैठा करा दरवाजा बंद कई के। उनके कौनो भरोसा नाई है, गियत गेदहरा बूढ़े पुरनिया मनई के ज्यादा शिकार बनावत हिन, तब अंदरे बैठा करो। हाँ, नाहीं त कौनो भरोसा नाई, आवे झट्टे आवे पट्टे मार के लइके चला जाए कौनो मारी। ए बच्चा, अरे बच्चा, भला बताए दिहा, हमार त पतोहिया कुछ बतइबे नाई करत है। तबे हमका चार दिन से यहीं बहिरन कहे दुआर रखाओ, दुआर रखाओ, कुकुर बिलारी आए त ओका भगाई मार के, और न भागे त बताइयो। ए बहिनी, ताकि दरवाजा बंद कइ लिया अंदर ऐसे, न भागे बताए दी कहूँ हम इनका मार के लइके भाग जाए। नहीं काकी, अंदरे रहा करा, तू अपन पतोहिया कहा सुना ना माना करा, अंदरे बैठा करा, अंदरे। तो ठीक है बच्चा, ठीक है, जाओ तोहरे सबन लइके समकेरे चलावत जाओ। अरे मोरी मैया, आज के 10 साल पहिले ऐसे खूब भेड़िया आवत रहिन ही। केतना मनई गाँव छोड़ छोड़ के चला गए यही भेड़िया के डर के मारा। इहे दुइ चार छह घर और बचा बाटे। अरे दादा, अगर कहूँ परक पाइन इधर त जान लो अब की सत्यानाश कइ दइहैं दादा। अब तौ राम बचावैं हमरे सबन का। हरे राम हो, हरे राम, राम राम राम। मिलो न साजन हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया, हमें क्या हो गया। तुम्हीं से दिल का राज छुपाए, तुम्हीं को राज बताए, हमें क्या हो गया, हमें क्या हो गया। तुमसे जो मिलके तन्हाई कट गई, तुम नहीं मिलते तो दिल मेरी छट गई। सड़ देहिला का मारे झटका। अरे मैया, केहू बचा! अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, भाग रे दखिनैया, भाग रे दखिनैया, ललकी भाग। ए, हमार बड़की जिज्जी, इनके सबन का छोड़ के कैसे भागी, कैसे भागी जिज्जी, देखा तो कवन हालत कइ दिहे आयन दुइनो मिला के। ए हमार बड़की जिज्जी, ललका जिज्जी, गड़िया पटके हियाँ काव करे खेतवा में दुइनो आए रहिन है। अरे जिज्जी, कौनो गलतै काम करे आए रहिन, भेड़ियवा इन्हन का मार दिहिन। अरे हमार बड़की जिज्जी, चलो गउँवा में गोहार करो। बहिनी, हमरे बस के त नाय बा, यहाँ से भाग निकरे बड़ाई बा। कहूँ हमरे सबन का झटक पटक दिहिस त एक्कै दाइन में सगरो चर्बी हमार बहिरे निकरि जाए। हम यहाँ से भागत हई बहिनी। हमार बड़की जिज्जी, तू सहिए कहत हऊ, जब पूरा गउँवा सोर होइ गए बाटे कि आइ गए बाटे मुँह नचवा के बराबर भेड़िया, चीर फाड़ के रख दियत बा सबका। इनका भतार काटा का का जानी कवन जरूरत पड़ा रहा बीच गन्नवा खेतवा में आवे का। अरे मोरे बड़की जिज्जी, परनवा लागत बा लौंडवा के बाय, लेकिन लौंडिया लागत बा चलबसी बाय। बोलत चालत नाई बा बड़की जिज्जी, आ यहाँ से निकल लियो हमार बड़की जिज्जी। कवन पता तीन चार जनी के यार सुन के यहीं कहूँ लुकाए गए हुए। आ नीबर दूबर देखै जिज्जी, त उठाए के लइके अपन तीन के तीनों जनी के चलाए। अरे मोर बड़की जिज्जी, आदमियों से हाथ धोउब, गेदव गेदहरा से हथवा धोउब। ये हमार बड़की जिज्जी, यहाँ से चलो फरार होई जाओ। हमार बड़की जिज्जी, चलो गउँवा में गोहार करा जाए, ताकि आवे इन्हन का लइके जाए मोर बड़की जिज्जी। और देखे कई जान पकड़े वकड़े वालन के आइ जाए त पकड़ लिए, ज्यादा दूर नाई गए हुए, ताजा जख्म है बड़की जिज्जी, खुनवा देखो लदर लदर चुअत है। अबहीं ज्यादा दूर नाई गए बा बड़की जिज्जी, दुबकत दुबकावत हवा, चला निकर चलो, निकर चलो हमार बड़की जिज्जी।